मोरे राजा जी, हो मोरे राजा जी, दिन में न बोले कि राती के खिड़की खोले। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, फूलमती चाची के बगियावा मइहाँ जौन बड़ा बड़ा सेव फरा बाटे, सुंदर सुंदर झप्पा झप्पा, चल तू तूर लावा जाए बड़की अम्मा। हम गए रहन तूरे, हमार हथवे नाई पहुँचा, और जौन बड़ा बड़ा सेव बाय कि का बताई, एतना नीक लागत बा बगियावा देखे कि हमरे रहाइस नाई बाय। दू दजर कूत नास काटा, तू हमें आयो है चोरी करवावे? अरे बड़की अम्मा, हम तुहे चोरी नाई सिखावे आए बाटेन। चली के जब देखबू ई त इहे कहू, एकरे बगिया में एतना बड़ा बड़ा सेव फरी गए, झप्पा झप्पा, तोहरे देखे झूठे लालच लाग जाए। जब यस बात ही है छगन, तो चलो तूरी लावा जाए, लेकिन वो फूलमतिया भतार काटी जब देख ले तब का हुए? अरे बड़की अम्मा, तू ओकर चिंता ना करो, तू ओका हमरे ऊपर छोड़ दियो। अरे वे बाजार गए हैं। जब यस बात ही है, तब चलो तूरी लाइत है। जल्दी जल्दी चलो बड़की अम्मा। अरे दादा रे दादा, एकरे भतार काटी के बगियवा महिया ई देखो केतना झप्पे झप्पा फरा बाटे, पूरा लाल लरी बगियवा भय बाटे। और देखो केतना भुइयां गिरा बाय, लेकिन एसे भतार काटी से एक ठो मांग लियो ई, तो ई जुरते एकर छाती फाटी जात है, जुरते पानी पी लियत है, एक्को ई दियत ही नहीं। लेकिन आज अभी मोटका क नजर पड़ी गए बाय, एक्को नाई छोड़िहैं, आज यहू भतार काटो सोचिहैं ई कि केहू हमरे बगिया में आए रहा। बड़की अम्मा, ज्यादा सोचो ना, जल्दी जल्दी तूरो। हाँ भैया, हम तूर तूर गिराई थी और तू जल्दी जल्दी बीनो, तू छोट भरे के पहुँचबो है ये नहीं। अरे हमार लाल, हमार हथवे नाई पहुँचत बाय, अब हम तुहे उठाई, तू तूरो। अरे बड़की अम्मा, तनिका कौर, तनिका कौर, हथवे नाई पहुँचत बाय। अरे नस काटू, तोहर माई तुहे काव खवावत है कि तू इतना गढ़ू बाटो? अरे बड़की अम्मा, वह देखो, वह देखो, वह फूलमती आवत है। नास काटू, तुहे भगवती माई ले जाए, तू हम्मे लेके आयो है पकड़ू आवे खरती। तू कहो कि मने ऊ बाजारे गए बाय, चलो सेवा तूर लावा जाए, और हम इहाँ सेवा तूरे आयन, और देखी बाटी वह दे ऊ आवती बाय। नहीं बड़की अम्मा, हम उन्हें बाजारे जात देखे रहन। ठीक बा, वे आवई, अब आपन कला उन्हें हम देखाइत है। जाओ बड़की दीदी, तू ही हमार सेवा रोज चरावत रह्यो। हम नाई जानत रहन कि हमार बड़की दीदी सेवा चरावत ही। अगर हमें ई पता होती, तो रोजे हम तूर के तोरे घरे पहुँचाए दिया करते। तू इतनी दूर तू चोरी करे का करे हो तू बड़की दीदी? हम नाई जाने रहन भतार काटो, ये तो रोज हमरे घरे पहुँचाए दिन करबो। का कहू बड़की दीदी? का कही बहनी, हम आवत नाय रहन तूरे, उ तो हम अपने घरे बैठी रहनी, लेकिन ई नास काटा भगवती माई ले जाए, न चटकवा माई ले जाए, ये हमें जबरदस्ती बलाग लेके आए हैं कि चलो तूर लावा जाए। और हम कहन कि फूलमतिया ई मेरे नाई बाटे, जैसे वैसे मांगब ही, एक ठू मांगब उ जुटे लाए, चार छाठू हमरे घरे तूर तूर पहुँचाए जाए, रोजे पहुँचाए दिन जाए। लेकिन यह नास काटा कर अमल चटकी रही, हमें जबरदस्ती लेके आए हैं, न भगवती माई हंगाए ले जाए। नाही बड़की अम्मा, हम तुहे थोड़ो लेके आए हैं सेवा चरावे खातिर, तू ही हमें जबरदस्ती लेके आए है। देखियो बहनी, देखियो, हमसे कहिसी कि हमार सेव खाए मन कहत है, तो हम कहें जाओ फूलमती से मांग लियो। तब ई कहिसी कि नाही फूलमती से मांगो तो वह हमें सेव नाही देती। चलो बड़की अम्मा हमें खरती तूरी दियो। हम कहें नाही भैया, पकड़ जाबी तो हमें फूलमती गरियइहैं। तो कही नाही फूलमती बाजारे गए बाटी। और ये हमें ऐसे झूठ बोल के नास काटू लेके आए हैं। और देखो ये कहत बाटे कि हमें बड़की अम्मा लेके आई हैं। यही मारा हम छगन से कही के गए रहनी कि हम जाइत बाटी बाजारे, तब बई छगनवा जाए पूरे गांव भर में चिल्लाए कि फूलमती चाची बाजारे गए बाटी और चलो सेव तूर लावा जाए। और जब ये जका लेके आए तूरे खरती, तेका हम पकड़ब। लेकिन अब हम ई नाई जानेन कि हमरे बड़की दीदिन का लेके आए, लेकिन नास काटू तुहे भगवती माई ले जाए, आज तुहे रंगे हाथ हम पकड़ लिहन। तू ही सबका लाए लाए हमार सेवा तुराए दियत हो। अब आज चली थे तोरे घरे बोरहन दी थे, एका जान जाओ, आज तुहे बिना हम मरुआए छोड़ब नाई। नाही हमार चाची, हमरे घरे वरहन लेके ना जायू। नाही हमार अम्मा सुन पइहैं तो हमें बहुत डंडा लेके मरिहैं। हमार अम्मा हमें मिन्हा करत ही कि भैया हो पढ़ो लिखो, चोरी चकारी ना करो भैया, ई गंदी आदत हुए। नाही फूलमती, इनके घरे तू वरहन लेके जाओ, ना तू इनके घरे वरहन लेके जाबू, आज हमें लेके आए, बिहान इसे गाँव भरे के लेके आई हैं, और तहार पूरा बगिया के सेवा यही तहस नहस करवाए देहैं, एक्को छोड़िहैं नाई। इनके घरे ले जाओ वरहन, ये अच्छे खूब मारा जाए, मारा जइहैं तब सुधरिहैं नाई, ये सुधरिहैं नाई। सही कहू हमार बड़की दीदी, अब आज इनके घरे मोरहन लेके जाए थे, अब बिना इन्हें मरुआए छोड़ब नाई हम। अबहीं तक तो पकड़त रहन, इन्हें छोड़ दियत रहन कि जाए दियो, लड़िका है, लड़िका है ये, लेकिन अब ये लड़िका नाई बाटे। नाई हमार चाची,